कही कि आ बैल मुझे मार। उ सार अगर कहूँ देख ली ना तो मारी पूरा गाँव में हल्ला कर डारी हल्ला। वाह रे भगवान वाह, का किस्मत दियो हम्मै। यहर महबूबा रिसिया गई और यहर रुपया जुगाड़ कर। अरे दिलवा लई गे पियर की फराक वाली, फराक वाली हो फराक वाली, दिलवा लई गे पियर की फराक वाली। ई गाना वाना गा से कुछ नहीं हुई। चलो देखी बड़के बप्पा का करत हैं। कहूँ चला जा, दी पैसा धंधा करे जा, भैया सतियार बैठे कुछ होवे जाए नाई बाटे। सतियार बैठब ना, काम धंधा नाई करब तो मोबाइलियो के रिचार्जो नाई होए तो कैसे बतुआबे? हे कल्लू हे, जवन तू फुलगेना से बतुआत रहे हो ना, उनके माई दादा जान गए हैं। अब फुलगेना के अम्मा जानी है ना, फुलगेना के बाप से बता दी है और उनके बाप डंडा लेके तुम्हें घेरत बाटे में। देखा भैया मर्दवा स्वामी, फुलगेना से हमसे तोहरे समन में झगड़ा भय है। लेके आ रहे रहन तो हमरे अम्मा बोल दी हैं हम्मै। और कहत हैं कि फुलगेना के बापा डंडा लेके हेरत है गली गली में हम्मै। अब मूड बदल गए, अब बड़के बप्पा के लगे नाई जाबे। अब चली थे सुखे काका के लगे, देखी तो वो का कहत बाटे। ए हे, ए हे, सुखे काका है ये नाई है, सुखे काका है ये नाई है। सुखे काका गइन बजारे, सुखे काका गइन बजारे है ये नाई है। भक सारे नहीं के, सुखे काका नाई है तो सुखाइन काकी तो हैं। जा मर्दवा स्वामी नहीं के, अब तो हम सुखे काको के यहाँ नाई जाब। हैजा काटू दहिजरा के पूता निभौरा गाड़ फिर मिल गए आज रे, फिर मिल गए। एक बात बताओ फुलगेना, जौने राही का हम आवत जात है, उहे राही तुम्हें मिलत है, और को राही नाई मिलत है तुम्हें? नाही तोहरे खातिर अपन राह बदल दिया, राह चलब छोड़ दी, भैंस न चराई। नाही, नाही, चाहे तू भैंस चराओ, चाहे छगड़ी चराओ, चाहे मनई चराओ, लेकिन तू हम्मे देख के हम्मे चरावे के ना कोशिश करा। जब हम यह राही काही आई थे, तबे तू भैंस लेके आ जात हो। हाँ, दहिजरा के पुतऊ, करत हऊ, जल्ला हऊ, तू बड़ा नीक नाई हो, तुम्हें देख के हम यहाँ भैंस चराए थे। तू बड़ा सुन्नर है ना जल्ला हऊ। अच्छा, जब मिल गऊ, तो एक गनवा सुनत चली जाओ। अरे ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, फटी भी हो जाई तोहरे भतार के। ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, हो ठोकर मरलू तू कलुआ के प्यार पे, फटी भी हो जाई तोहरे भतार के, फटी भी हो जाई तोहरे भतार के। हे दहिजरा के पूत, अब्बा तुहे ही लथेर के मारब, सही हो जाबा। देखा फुलगेना, हमरे मुँहे तू लागा ना करो। जानू, हमें जनबे करा तू कि हम हमेशा गावत बजावत चली थे। गावत बजावत घूमत उमत मस्त रही थे और नाई तो ना अपने मम्मी जा कह देब, ठीक बाटे? का कहबे रे, का कहबे अपने मम्मी जा, का कहबे? कह देबे कि फुलगेना भैंस चरावत रही और हम ऐसे जात रही, कहीं कि ऐसे ना जा, ना तुहे लथेर लथेर मारब। जान पड़त है गाँव गली में आबादी हुई वहाँ कि जही पाए तही हमें लथेर लथेर मारी। और लागत है मंदिर के घंटी हुई, जही पाए तही बजाए चल जाई। मार देबू ना तो जाके अपने मम्मी से कह देबे। दहिजरा के पूता, तू अपन खटिया पचहन निकालो, हम जात हई वहर। अरे छोड़ के न जाओ फुलगेना, अरे छोड़ के न जाओ फुलगेना, मैंने तुझको अपना दिल दे दिया, मैंने तुझको अपना दिल दे दिया। छोड़ के न जाओ फुलगेना, मैंने तुझको अपना दिल दे दिया। ओ मैंने तुझको ये दिल दे दिया। देखत है मर्दवा स्वामी, सोचे रहन कि बड़के बप्पा के लगे नाई जाबे, सोचे रहन सुखे काका लगे जाब, लेकिन सुखे काका लगे नाई जा पाएन, तो सोचन कि सुखाइन काकी के लगे जाब, तो उहू नाई जाए मिला। कहन कि ला कम से कम फुलगेना के लगे जाई, दुई चार गाना गाए, मना टहल होई जाए, तो यनहु रिसिया के चली गई। अब का करी हम, आज के जमाने में ना लागत है केहू के फुर्सते नाई है बात करे के। चलो ठीक बा, कौनो बात नाई, जवानन के लगे नाई फुर्सत बा, अरे बुढ़ियन के लगे तो फुर्सत होई। अरे मर्दवा स्वामी लोग, अगर तोहरे सब देखत हो ना हमार गनवा अच्छा लाग हुए तो जाए के वीडियो लाइक कर दियो और चैनल पर नया हुए तो जाए के चैनलवा झट से सब्सक्राइब कर लियो। जाओ, चली जाओ, कौनो बात नाई, अब चलत हई हमहू राम भरोसे, कहूँ ना कहूँ कौनो ना कौनो मोड़ पे तो टकराबे करबू। देखी, इतना दूर दूर तक कहूँ देखात ना आई है, कहाँ चल गया इतना जल्दी? फुर्र से चिरई नाई उड़ जाता फुलगेनवा हमार। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, एक फुलगेना के सिवा मुझे कोई भाता नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे ना जा फुलगेना, हम तोहरे बिना ना जी पाइब हो, जहर खाए के मर जाब हो, हमार फुलगेना। ये सार कलुआ यहाँ का करत बा? गोहरा के पूछो का करत बा कलुआ? अरे तू बुलावे का तू, मजे से चुप्पे से ऐसे निकल लियो। अब का उहे करी कि आ बैल मुझे मार। उ सार अगर कहूँ देख ली ना तो मारी पूरा गाँव में हल्ला कर डारी हल्ला। वाह रे भगवान। भगवान वाह, का किस्मत दियो हम्मै। यहर महबूबा रिसिया गई और यहर रुपया जुगाड़ कराए दियो। वाह, क्या किस्मत है हमार। केकर मुँह देख के निकली रहू दादा तू आज? ई सार देख लेहे बा, पूरा गाँव में आग लगाए दी। लाओ, लाओ, अब हमार टैक्स निकालो जल्दी। अरे सारे, अब आपन ते मुँह खोल कि कितना लेबे तै। लेवे के बात बा तो लाओ, 100-200 रुपया दियो। सारे तोर इनकम टैक्स के खानी तोर टैक्सवे बढ़त बा। आय, 12% तोहर जीएसटी जोड़ के लागत बा का? 10 रुपया से सारे सीधे 100 पे आ गए तू। का करबो, तू ही मेर हरकतवे करत हो ना कि तुमसे 10 रुपया बजाए के 100 रुपया लेवे के पड़त बा। कवन हरकत कइके हम आ है रे, जवन ते 100 रुपया मांगत है? अब रहे दे ढेर बने का। अगर कहूँ बड़की अम्मा से कह देब ना कि पियरकी हड़िया के लइके उड़त हईन, तो बस तोहार हरदिया लागी पूरा देहिया में। हले सारे 100 रुपया लइ ले, लेकिन कहूँ कहे ना, कहूँ कहे ना कलुआ रे। हम्मे कवन जरूरी है कहे? लाओ हम्मे 100 रुपया मिला, ऐसन किस्मत केका भगवान देहे हैं। देखो भैया बाबू लोग, 100 रुपया के व्यवस्था होइ गई। यहाँ महबूबा रिसिया गई, यहाँ भगवान दे दिहिन। जेकरे ऊपर भगवान मेहरबान रहथिन ना, तेका छप्पर फाड़ के देथिन। वैसे कल्लू के ऊपर भगवान मेहरबान हैं, छप्पर फाड़ के दिहिन। 100 रुपया मिल गया, अब चलित है चाउमीन, चाट, गोलगप्पा धई के दाबब। हाँ, अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता। अब भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागो हो ना तो वीडियो के लाइक कर दियो और चैनल पर नया हो तो चैनल जाके सब्सक्राइब कर लो भैया बाबू लोग। ऐसे आपन फुलगेना वीडियो लेके आए आप सबके पास, ठीक है भैया बाबू लोग। अब जात है ना चाट चाउमीन खाए, अब फिर कल मिलब, ठीक है, टाटा।